कैसे आया बुद्धू? साले सरपंच हम वही, वो बड़ी बात दूसरी साइड तो दोस्तों, वीडियो को स्किप ना करें, वीडियो को पूरा देखें, क्योंकि यह वीडियो बहुत ही मजेदार वीडियो है और ये सब सारा सीन पूरे वीडियो के बीच में है, इसलिए वीडियो पूरा देखें और वीडियो को एंजॉय लें। अरे पैसा दे। और वो बंदी ना चाहिए। गाँव के देसी लड़का छमक छल्लो, हे वीडियो को सब्सक्राइब कर लो, चैनल को सब्सक्राइब कर लो, वीडियो को लाइक कर लो। हे गाँव के देसी लड़का, ये दुनिया ढेर गुल्ले बस सिखा लिया यार। ये बुधवा काम करे सार, ऐसे सार आधा गाँव जमीन पियन दिए बा, काम करी का छिका ली। और बिहावा क्यों रहिया आधा घर के कहीं रुका दे, वो घर के कहीं रुकवा दे, ये काम है ये। का हो टिल्ठू? अरे बुद्धू, यहाँ का करता हो? तो राजू, ये कुल कंडिया फंडिया कहाँ उठा उठा ले जाए रखा था यार, हम कुछ जान ना पावत है। अरे बुद्धू, बिहाव बा ना यार, खत्ता बाद बिहाव बा ना, वो कंडिया रखे थे, झुराए जाए यार, बिहाव में लगाओ, फरका होइए बढ़िया चीज। अच्छा। जब तो गए होते, देखिए, आओ पूरी घर वाले का है। अच्छा, मतलब पूरा घर वाले आई बा? हाँ। मतलब पट्टीदार जैसे, जूठी पट्टीदार होते हैं सारे जैसे, मतलब नौता पाई है तो सारे पूरा घर पे जाए खा लिए, तो हम वही में के समझे है का? अरे नहीं यार, बुद्धू भाई यार, इतना बात ना बा। कहने मतलब ये पर्सनली बुलाई तुका यार। अच्छा, पहली बात ये मस्का मारा बंद करा तू। भाई, ये बताओ, जोन डिवाइडरवा परा बा भैया, हाँ। ई टिल्ठू, हाँ। ई डिवाइडरवा देखत है? हाँ? देखत है का ना? हाँ, देखत है। तो ये परवा हमार हुए। हाँ। हुए? हाँ, वो तो। ये परवा तहार हुए। तो ई कागज ढेर ले जाके रखा था। यार, बुद्धू तो समझत ना यार। हमरे यहाँ जगह थोड़ी कम पड़त बा। तुमके तोरे कह दी, ओकरे बाद नौता तो ये बता ना। नौता बसा रे। मतलब कब्जा करे चक्कर में पूरा प्लान है, हाँ? अगर हम यहाँ ना आज देखे ना होइत, तो पूरा सारे कब्जा कइके का अपने मिला लेता। अरे तो खाली रहा, का करबा? का करबा? दिमाग तो खराब ना किया, नहीं तो अब मारे लागब तुमका। अरे बुद्धू, कुल ना बताई, हमरे ही जमीन रहा छिकाई, हाँ? तो भाई जमीन रहा? और का कर रहा है? ये आबादी हुए? आबादी ना हुए? ये हमार खेतूनी हुए, खेतूनी। पर्ची दिखा, पर्ची दिखा। पर्ची दिखाई? हाँ, दिखा। दूध बेच के जोन लौटाई पर्ची तुमका दिखाई? खेतूनिया के पर्ची दिखावा, तार खेतूनी हुए, ये हमरे ही जमीन रहा है। तो पर्ची यहाँ हम घर लेके अपने जेबिया में लेके टहरत ही का पर्ची? ब्लॉक में चले पड़े, हुआँ पर्ची निकलवाए तो तुमका दिखाई, समझ में आओ, दिमाग ना खराब है, जितना जल्दी हो पावे नहीं कंडी फंडी, इधर का अपने वाला रखा। तू जा रहा है, जा, जब अपन पर्ची लेके आए तो उधर, ये तो हमार जमीन होई, तब ना बताता है, ठीक है? कहाँ जमीन है? अरे, मैं क्या? अरे, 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 ए, बंदे, दिमाग ना खराब करा। ए, अरे, जमीन है। कहाँ जमीन रहा है? ओका कुल हम ना जानी। अब एके फैसला जानता की करे? के करे? सरपंच। अरे सरपंच हमारे का के तो ये के कराया करे? ओका कुल कुछ ना जान, बुधवार तक इतना कांड बहुत है, कुछ ना चला, सरपंच के लिए ओका फैसला नहीं करी है। चला, भले काम सरपंच का दिखाई बा। हाँ, चला सीधे, चला, चला। अरे यार, ज्यादा कहारा पकड़ा, चला सीधे, सीधे सरपंच के घरे। मैं देखा सरपंच साहब, तो कल दिवाली से अपना गाछ पे लिए ना, वो मोटा डंडा पर तुका तेल दिया, तेल दिया। अच्छा, अब चला देखी थे। बैठा। ए सरपंच, अरे सरपंचवा सारे कहाँ है? सरपंच, ए सरपंच। कौन हुए रे साले? अरे बुद्धू तू कैसे आया बुद्धू? नमस्ते सरपंच साहब। नमस्ते सरपंच, साले सरपंच हम वही, वो तो बैठा कुर्सी साले तो था, उधर साले, उधर कुर्सी पर से साले, उधर। ए, ए, बिंदुआ, उठ साले, सरपंच जी का बैठे दे। ए, टुट्टू, तू उठा, हमें चोट लग, हम बैठा, तू उठा, सरपंच बैठा हो जा, उठा। अब फिर लग गई तुमका, सरपंच का बैठे जा, उठा। अरे, तो अरे, सबके सारे सरकारी कुर्सी ना हुए, सारे हमरे बाप के कमाई हुए। अरे, बैठा, बैठ। का काम बा? अरे, अरे, हमार पिरात बा, हम उठाए खुद दो मत। एकर पिरात बा? का कह दिए? कुछ गड़बड़ कह दिए का बुधवा? अरे सरपंच साहब, ऐसन कुछ ना की सरपंच साहब, ई सार हमार जमीन कब्जा करता तो फिर सरपंच। तो तोर जमीन कब्जा करता तो ओकर पिछवाड़ा सुजवाए देबे त? ऊ नाटक करत बा सरपंच, सही बताओ, नाटक करत बा सरपंच साहब, नाटक करत बा ई। ऐसे पकड़ के मैं उठा के खुद पटक दिया लगे हमरे को। गलत जगह ही चल के का? अरे पिछवाड़ा के बाबू तो का इतना बुरी हाल के साथ। एकरे इलाज के पैसा दे भैया। हमरे पैसा। इलाज के पैसा ना दे सरपंच, एका जान लिया। काहे ना देबा? अरे पंचायत में तो पंचायत के तो ओका निपटावा, पैसा तो ना देब। पैसा ना देबा? पैसा ना देब। अच्छा, ठीक बा। पक्का पैसा ना देबा? पक्का एकदम पैसा ना देब। ठीक बा। ए, पकड़ बे। चला आओ। कहाँ चली? चला, घरा मा। पैसवा ना देबा ना, तो पैसा ओकरे मरहम पट्टी ताई तो खर्चा करे के पड़े ना। तू ना देबा, तो हम देब। चला आओ। चलो, पैसवा दे। चल। अरे सरपंच जी, हमें छोड़ दे यार। अरे सरपंच जी, हमें छोड़ दे, हम दे दे पैसवा यार। सरपंच जी, अरे हमें छोड़ दे सरपंच जी। अरे हमें सरपंच जी जाएगा। अरे सरपंच जी, हमें जाएगा हो। अरे सरपंच जी, छोड़ दे, हमें जाएगा हो सरपंच जी। अरे छोड़ो सरपंच जी, हमें जाएगा। अरे सरपंच जी, छोड़ दे, हमें जाएगा। अरे जाएगा हो सरपंच जी। अरे दादा, दादा, सरपंचवा का कह दिस रे? पैसा मिल गया? ला, दे सामान। सरपंच जी, बुद्धू कहाँ गए? ये हो गए। अरे दादा, दादा, बुद्धू। सरपंच जी, हमें पैसा नहीं मिले हमरे इलाज के। पैसा? हाँ। अब चटाई बा, पैसा वैसा ना मिले, तोर ओके हिसाब बराबर होई। नहीं सरपंच जी, हमें पैसा चाहिए, इलाज कैसे होई हमारा? बिना पैसा लिए ना माने? नहीं, बिना पैसा लिए ना मानब हम। पक्का? पक्का एकदम। बुद्धू पकड़ा। ले जा पैसा दे दे सरपंच जी का तो। चलो पैसा ले जा। हाँ, ले ले पैसा टिल्लू। हाँ, सरपंच जी। अगल बगल सरपंच मार के साथ लगा और पेला सरपंच ने टिल्लू के ससुर से पैसा लेंगे, मार जमीनियों को दे के ले। अरे सरपंच जी, छोड़ दा। सरपंच जी, छोड़ दा, पैसा ला दे। अरे, और ले लो भाई। अरे, पैसा ले ले। आओ, आओ। सरपंच जी, ना चाहिए। हाँ? अरे, अरे, पैसा ना दे, पैसा ना दे, सरपंच जी। चल। अरे, ना दे, सरपंच जी। ना दे, सरपंच जी। ना दे, सरपंच जी, हम ना दे। फिर कुर्सी पे बैठे? अरे, सरपंच जी, गलती हो गई। हाँ? लाओ दे। अब तू है? बैठ नीचे। नहीं, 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 नहीं। हाँ, वही तो लोग भेजे तू का। तोर सबका फैसला हो गया? हाँ, सरपंच जी, हमारा फैसला हो गया, सरपंच जी। तोर भाई? 20 रुपया मिल जा सरपंच जी, बहुत ठीक रहा सरपंच जी। 20 रुपया लेबे? हाँ, तो भाई सरपंच जी का ले जा, 20 रुपया द्या। चल, चल, चल। ओ, सरपंच जी, ना चाहिए। हाँ? ना दे सरपंच जी। ना दे सरपंच जी, ठीक है, ना दे। फैसला हो गया ना? राम राम भैया, राम राम। अरे सारे लत्ता, तोरे छोट बड़ा के इज्जत ना है ना? नहीं, ठीक है। कैसे आया भैया? ए यार, सरपंच जी ठीक फैसला कराव कराई के। हमार साथ जोन रोडवा के दक्षिण जमीनिया ना बाटे, उ बुधुआ और टिल्टुआ सारे कब्जा कर लिए हैं। ये दुइनो हुए? अरे हाँ सरपंच, इन्ने दुइनो हुए। ये दुइनो हुए? अरे निकाला बंदूकिया, सारे कुछ करो, पहले गोली मार दी सारे के। नहीं साले, दूसरे जमीन कब्जा करवा, हमार हुए साले। खुटिया बंदूकिया ना बा, खुटिया बा। खुटिया बंदूकिया ना है ना? नहीं। साला कोनो चोरा लेंगे? लेकिन सरपंच साहब, हाँ। गोलियां कहाँ बा? साले गोलियां तो का करबे रे? बंदूकिया भरी थे। साले बंदूकिया मारे। बंदूकिया तो चोरा के लेके गया था। अरे बुधवा जा रही समझ जाओ। अरे साले, अरे साले फैसला करवाया, अरे साले चोरी करे तो रे। साले चोरी करे, चोरी करे नहीं यार, हमारे घर साले चोरी करे नहीं साले। अरे फैसला साले, तोर सबके फैसला साले बिहान होए बिहान। और 18 गांठ के जौन लाठी बना, डाल के सारे पिछवाड़ा हम सारे गठिया जा, जा बस साले। बिहान फैसला होए तोरे सबके साथ। साले गजब, लेकिन साले मारे। अरे जा तोरो बिहान होए, बस साले। साले चोरी करे चोरी।